बोला उसान मैया की जय। एक जनी मेहरारू रही, तो वह दुरदुरिया के पूजा ठाने रही। अब वह जौन बा दुरदुरिया के पूजा ठानी और सबका नेवता दिही, गिनती गिने तो पूरा मेहरारू उनके होबे न करें। तो सब कहिस कि पूरा मेहरारू के नेवता दे दिहा 14 सुहागिन के। कही हम तो अपने जान में 14 सुहागिन के नेवता दीन, लेकिन कि एमन तो एक जनी कम पड़ती हैं और मेहरारुए नहीं ना, केका नेवता देई हम, का करी, केका नेवता देई, अब बड़ परेशान ही हैं सब। तो सब एक जनी सुहागिन से पूछी, कही कि काहे परेशानी है? वो जौन बूढ़ा बाटी, उनके एक ठी पतोह बाय, वो खबोर तो बाटी भाई, चटोरी तो वहाँ खाइ लेत ही, भूख बर्दाश्त नहीं होते, लेकिन उनसे कहा कि ये बहिनी, एक दिन के बरे अपन भूख बर्दाश्त कइ लहू, हमरे हियाँ बिहान दुरदुरी हम चली आयु, आ जा तू उन्हें के नेवता दइ द्या। कहीं पता नहीं खाए वाए लिए, खाए के आवे, पता नहीं रह पावे कि ना रह पावे उतनी देर तक भूखी। कही अरे जाबू कहबू तो, खबोर तो हाँ, चटोरी तो हाँ, भूख नहीं बर्दाश्त कर पउती, सबेरे सबेरे खाए लेथी, लेकिन जब दुरदुरिया के नेवता देबू, उनसे सास से सहेज देबू, तो के जान वह रह जाए। कही अच्छा ठीक है भाई। अब गई उनके हियाँ, कही ए बूढ़ा अम्मा, ए बूढ़ा अम्मा। कही का? कही अपने पतोहू से कह देतू कि हमरे हियाँ बिहान दुरदुरिया चबाए लेती, दुरदुरिया के नेवता देत ही। कही ए बहिनी, तू ही सहेजा, हम का सहेजी? आ ये तो भूखई बाटी, भूख बर्दाश्त नहीं करती, खाए पी लेथी, नहीं भूखी पियासी नहीं रहती। आ न कबो दुरदुरिया के नेवता लिए कतहूँ के। उनसे बात कही, उनकी पतोहू से बूढ़ा के, कही हम दुरदुरिया के नेवता तुका देत ही बहिनी, एक दिन न खायू सबेरे बिहान, आ आयु दुरदुरिया चबाए लूहू, पूजा उजा कइ लूहू तो खायू, एक दिन भूख बर्दाश्त कइ ले आपन। तो कही कि अरे बहिनी, हमरे सबेरवे भूख लाग जात है, हम का करी, हमार कौन गलती है, हमरे सबेरे भूख लाग जात है, ए बरे हम खाई लेत है, कतो पूजा पाठ में ए बरे हम नाई जाइत, ना हमका केहू बोलावे। अच्छा ठीक बाटे, अब बिहान हम जौन बा खाबे ना, लेकिन सबेरवे किहू। कही हाँ हाँ हम सबेरवे करब, लेकिन तू खाई पीऊ ना, और ऐसे चली आयु बिना खाए कुछ। कही ठीक बा। अच्छा भाई, हामी भर ली, कही ठीक बा, सबेरे आयु। अभी अब आई मेहरारून से बतावे लगे कि हाँ, बूढ़ा के पतोहू के नेवता तो दे आई ही, लेकिन देखा सबेरे खात ही कि बिना खाए आवत ही, जाने अवसान माई होई। तो सब जनी कहे लगी, ए बहिनी, उ खायु के अइहें तो न बतइहें, और बहुत भूखई बाटी, लेकिन चला अब मेहरारू नहीं मिलते हैं, सुहागिन नहीं मिलते हैं, तो नेवता दे दिया, चला कौनो बात नहीं। सबेर भा भाई, चार दाईं उनके घरे दौड़ दौड़ गई। 6 बजे से उनके घरे, जल्दी किहू, हम आवत ही नहाए के, जल्दी किहू, जल्दी बोलाओ सबका। अब भूख बर्दाश्त उनके होत नहीं ना। तो भाई अब सब मेहररुए गौगाई करे लागी, कही कि भैया गजब बाटी इनके, एक दिन भूख बर्दाश्त नहीं होता है पूजा पाठ में। सब सुहागिन जो आई तो उनहू फट से नहाए के आई, कही जल्दी जल्दी पूजा करा भाई। तो सब जनी कहे लगी, हाँ सही बात है भाई, जेकर भूख लागत ओकर बर्दाश्त नहीं होते, भूखई बाटी, और जल्दी जल्दी पूजा कइ ले। पूजा में बैठी, पूजा सब किहिस, गाना बजाना भा, पूजा भा, सब कुछ भा, तो अपन चबाई, तो चबाए के बाद कहती हैं, "तो बहुत बढ़िया हमका पूजा लाग, बहुत सुंदर लाग, बहुत बढ़िया हमार मन लाग, हमरे भूख प्यास सब हेराई गए रही, हमरे भूख ही नहीं लाग, इतनी देर हम पूजा कीन बैठ के, गाना बजाना भा, तो बहुत बढ़िया पूजा है, का केहे से का होत है, हमहू के बतावत, हमहू करबे।" तो कही, "ए पगला, तू भूख है बर्दाश्त नहीं कइ पउतू, तो तू का पूजा करबू? तोरे सबेरवे भूख लाग जात है, एमन बहुत तिथा होए के चाही जीव में, तो भूख बर्दाश्त करे के चाही, तब ई जाए के पूजा होत है। सात सुहागिन, 14 सुहागिन एमन नेवती जात ही, और लाई, गुड़, चना सब व्यवस्था कीन जात है, हवन हो, अगियार होत है, कहानी होत है, एमन दोहरी में दुई ठी कहानी होत है, कहारी में एक ठी कहानी होत है, सात ठी ढेलकी लागत है, गौर लागत है, ये सब आपन बताई।" कही एका केहे से का होत, हमका बतावा तो हम करबे हमहू। तो सब जनी जेन बूढ़ा बुजुर्ग रही, जे जानत रही, कही बैठा तुका हम बताई, लेकिन अपन तू भूख बर्दाश्त करे रहू, तब अपन मानता मान्यू, आ यहीं से ढेलकी उठाई ले, चना उठाई ले, आ मानता मान लिया। जौन तोहार मानता हुए, तौन तू मान लिया, और मान के और ले जाए के अपने घर के मंदिर में बांध के लाल कपड़ा में धई दिया कि हमार मनोकामना पूरा करा माता जी, तो हमहू चाहे दुरदुरिया चबोबे, चाहे पूजा करबे। कही अच्छा, कही काहे बरे मनबू? कही अरे इतना दिन से देखत ही है अम्मा, हमरे एक ठी लड़िका नहीं ना, बूढ़ो हमरे बोलत ही, सब हमका बोलत है, और हम मानता हम मान लेई, हमार मनोकामना जब पूरा हो जाए तो हमहू चबवाए देबे। कही ठीक है, जैसे जैसे बतावत है वैसे वैसे तू कइ लिया, चाहे ढेलकी उठाई लिया, चाहे चना लाई उठाई लिया, वहीं से उठाइ ले, उठाइ के लइ जाए के धइ दे अपने मंदिर में। त अवसान माता से मानता मानी कि हे अवसान माता, हम भूखही तो बहुत अही, लेकिन मानता मानत अही, हमरे लड़िका नहीं ना, और हमका जो लड़िका दइ देबू, एक ठे औलाद दइ देबू, हमार कोरा भर देबू, तो हमहू तोहार पूजा करब। मानता मान लिही, ढेलकी लाई चना उठाए के, गुड़, लइ जाए के अपने घरे कपड़ा में बांध के धइ दिही। अब कुछ दिन बाद भाई उनके फुराई गई अवसान माता। अवसान माता फुराई गई, उनके कोरा भर दिही। उनके कोरा भर दिही, 8 महीना बीते, नवई महीना उनके लड़िका भा। खूब उछाव बधाव किही, बूढ़ा सास पतोह मिलके खूब उछाव बधाव किही। अपन धीरे धीरे, धीरे धीरे लड़िका बड़ा भा। अब दुरदुरिया नहीं चबवाई हुए, काहे कि भूखई रही और भुलाई गई रही, लड़िका के मोह माया में पड़ गई, भुलाई गई, दुरदुरिया नहीं चबवाई। अब भूखई रहबो भई हुए। अब लड़िका बड़ा भा, गाँव देश के मेहरारू कहीं, बहिनी इनके लड़िका होई गए, इतना बड़ा होई गया, अब यह जात बा, ये दुरदुरिया माने रही, कहिया दुरदुरिया नाही की, इतना दिन का मानता होई गए इनके। सब कहिस कि हाँ, भूखई बाटी, का दुरदुरिया करिहें, ये कहे तो रही कि हाँ, दुरदुरिया हम करब, अवसान माता के पूजा करब, लेकिन केहू सोहागिन के बोलाए के पूजा नहीं किहिए। अब भाई उनका लड़िका बड़ा भा, बियाह तय भा, बियाहे गजो लड़िका, तो छह भांवर घूमिस लड़िका, सतय भांवर में अवसान माता ओका पत्थर बनाए दी। पूरी बारात जितनी ऐसे देखत बा, लड़की लड़का सब भांवर घूमत घूमत सब पत्थरे के होइ गए। जे जहाँ बैठा बा, सब बारातियों के पत्थर कइ दी थोड़ी देर के लिए अवसान माता, कि थोड़ी देर के लिए सबका पत्थर के जब बनाए देबे तो केहू देख ना पाए और हम लड़िका का हम अलोप कइ लेबे। अब लड़की लड़का सब भाई पत्थर के बन गए। जितनी बारात रही, जितना घरे के मनई रहे, सब पत्थरे के बन गए। सब जब पत्थरे के बन गए तो अवसान माता का कही कि लड़िका का जौन अपने गटई में ढोलना पहिरे रही, वो ढोलना में छिपाए लिही और छिपाए के लेके हुआं से चली गई। ओकरे थोड़ी देर बाद सब जेका जेका पत्थर बनाए रही, सब अपन अपन उनका मनई बनाए दिही, सब मनई बनिए फिर से। अब भाई सात भांवर पूरी नहीं भय, अवसान माता लेके चली गई। लेके चली गई तो सब हियाँ हहान खान मचा है कि लड़िका गायब होइ गया, लड़िका गायब होइ गया। तो सब कहत, "अरे गायब नहीं भा, लड़का कतौ गा होई, अब विदाई करे लड़की के।" तो उनके महतारी बाप कहत हैं, "कैसे हम विदाई करी, जो लड़का का तोहरे लापता होइ गया, लड़का के पता निशा नहीं ना, तो हम कैसे विदाई करी?" तो लड़की कहती है कि देखा, इतना धूमधाम से बारात आई, हम भांवर घूमे, और अब जो लड़िका लापता होइ गया है, लेकिन अब लड़िका वही लड़िका के नाम से सेंदूर परा है, तो हम बियाह तो हमार वही के साथे होइ गया बा, हम वही घरे जाबे हम। अब हमका हमार विदाई करा, हम वही घरे जाबे, हम कतो अंते न जाबे, काहे कि हमार उन्हीं के साथे बियाह भा है। महतारी बाप कहे लागे, "बच्ची, जो लड़का के पता नहीं ना, पता निशा नहीं ना, तो तू कहाँ जाबू, केकरे सहारा जाबू, केकरे सहारा रहबू हुआँ?" कहीं, "कौनो बात नहीं, जो हमार सास ससुर कहत हैं विदा कइ दे, हमरे घर परिवार के मनई सब कहत हैं, तो हमका विदा करा, हम जाबे, हम कैसो रहबे, हम रह लेबे।" तो भाई महतारी बाप भाई रोवे पीटे लागे, कहीं, "बतावा, ये जिद करे बाटी, इनका कैसे पठाई हम?" तब वो लड़की के जिद के मारे सब हुआँ से महतारी बाप उनका विदाई कइ देहें। विदाई कइ देहें भाई, अब विदा होई के अपने घरे आई, खाना पीना बनावें, सास ससुर के सेवा करें। तो सास ससुर के सेवा करें, खाना पीना बनावें, अपन आराम से रहें, उनका कोनो वो नहीं रहा। कहे, अब वो उनहू भक्त रही, अवसान माता के बहुत पुजारिन रही, कहीं अवसान माता कतो न कतो से कबो न कबो लौटौबे करिहें। भगवान के यहाँ देर है, अंधेर नहीं ना, जैसे वे लेहे हैं वैसे देइहें। अब उनके अंदर आशा रहा। अब भाई एक दिन का कहीं कि अवसान माता अपने वही ढोलना में छुपाए रही उनका, वैसे जोड़ा जामा जैसे पहिरे रहे वैसे छुपाए ले रहे। तो उनका कहीं कि जा तो ढेर दिन से हमरे यही ढोलना में परा बाट्या, जा तनिक तो टहर घूमि आवा बेटवा, ओकरे बाद फिर आवा। अब अवसान माता वैसे जोड़ा जामा सहित वह लड़िका का निकार दिही भाई, घूमे लागे कतौ जाए के टहरत हैं। सवेरे सवेरे 4 बजे उनका छोड़ दिए टहरे का, कि दिन रात तो अपने ढोलना में रखे रहें और सवेरे 4 बजे 1 घंटा के लिए कहाँ जीवान होइ जाए, जा तू घूमि आवा जाए के बेटवा। ठीक है, जाए वह घूमे। तब एक दिन इनहू के 4 बजे उठ के अपन बाहर घूमे गई अपन, तो कहत हैं कि घूमे गई तो वो अपन घूमत रहे, तो ये इनका लाग कि केहू घूमत है, देखी जोड़ा जामा पहिर के, तो ये तो चीन्ह गई कि जेकरे साथे हमार बिहावा भवा वही तो हैं ये। और जैसे देखें, जैसे इनका नजर पड़े, वैसे वे लापता हुई जाएं। अवसान माता खींच लिए, अपने ढोलना में भर लिए। अवसान माता अपने ढोलना में भर लिए, खींच लिए, तो ये देख ना पावें। फिर ये आवें तो फिर दूसरे दिन जाएं, दूसरे दिन फिर सबेरे 4 बजे अवसान माता अपने ढोलना से लड़िका के निकारें, जोड़ा जामा सहित निकार के कहा, "जा भइया, जा बच्चा, तू घूम आवा।" जैसे जावे घूमे वैसे उनके नजर पड़े, फिर वे लापता होइ जाए। अवसान माता के पता चल जाए कि वो आवत है घूमे बिटियो। अब सब उन्हें के महिमा, वो पुजारिन रही भाई। ऐसे 2 दिन, 3 दिन भा तो बड़े संकट में इनके जीव परा, कहीं कि हमें लागत कि जेकरे साथे हमार बिहावा भा रहा, जोड़ा जामा पहिरे वही यहीं वे। और कहाँ आवत हन, कैसे आवत हन, कैसे तुरंते लापता होइ जात हन, केका बताई हमें ई राज, हम केका बताई, कैसे ई बात, कैसे बात ये कही हम, हमको समझ में नहीं आवत है। तो एक दिन कहीं कैसे कही, अपने हम बूढ़े से कही और कैसे हम कही। तो बूढ़ा से कहत हैं कि "ए अम्मा, एक बात बताई।" कहीं, "हाँ दुलहिन, बतावा।" कहीं, "अम्मा हो, जब हम सबेरे घूमे जाइत है, तो जेकरे साथे हमार बियाहवा भा, तोरे बेटवा जौन बाटेन, जौन रहेन, वही उन्हीं के मुखार के जोड़ा जामा पहिरे एक ठी लड़िका सबेरे 4 बजे घूमत है और जैसे हमार नजर पड़त है, वैसे लापता हुई जात है।" महतरियो भाई बहुत खुशी भई, कहीं कि "ए बच्ची, हमका ले चलू, आज हमका देखायु चुप्पे, हमका वहीं कतो छुपाए के खड़ा कई दिहू और हमका देखायु।" कहीं कि "ठीक है अम्मा, तुहूँ चलू आज हमरे साथे सबेरे।" कहीं, "ठीक है भाई।" सबेर भा 4 बजा, तो जैसे अवसान माता वही लड़िका का कहीं, "जा भइया, तू घूम आवा बच्चा, जा टहर घूम आवा।" अवसान माता तो सब जनती नहीं है भाई। तब येहू अपन सास पतोह गई तो पतोहियो का कहीं कि ससुइयो का वहीं एक ठोरे पेड़ के तरे छुपाए दिही। "अम्मा, तू यहीं छुप के खड़ी होई के देखियो, और जो निकरिहें तो तू आपन गोड़ पकड़ लिहू उनके दौड़ के।" कहीं कि "ठीक है।" अब भाई येहू घूमे गए, ढोलना से निकार के उनका अवसान माता पठाई कि जा घूम आवा। आ येहू सास पतोह दुनो जनी गई, तो पतोहू का तो, ससुइयो का तो पतोहियो छुपाए दिही। और जैसे उनके नजर पड़ी, वैसे, जैसे वह भागा के कहें, वैसे महतरियो पकड़ लिही। महतरियो जो पकड़ लिही तो अब का करें भाई, जो महतारी के बस में, महतारी पकड़ लिही तो छोड़े छोड़े करता है, "छोड़ा हमका, छोड़ा हमका, हमका जाए का है, अपने महतारी के लगे जाए का है।" तो भाई अवसान माता देखत रही, अवसान माता आए के प्रकट होइ गई। अवसान माता कहीं बूढ़ा से, कहीं केके गोड़ पकड़े हा? कहीं अपने बेटवा के, हमार बेटवा है। अवसान माता कहीं कि इतना मान मानता मानी हूँ, मान मानता माने के बाद तोहरे बेटवा भवा, इतना बड़ा बेटवा होइ गवा, बियाहे गवा, तोहरे पूजा के सुधि नहीं रही, तू दुरदुरिया माने रहू, अवसान माता के पूजा माने रहू, कहाँ से तोहार बेटवा, अब कैसे बेटवा, तोहार बेटवा जो लापता होइ गया, अब कैसे बेटवा? कहीं तो फिर भाई अब अवसान माता गोड़ पकड़ ली, ना बेटवा गोड़ छोड़े, ना अवसान माता के छोड़े। तो अवसान माता कहा, "छोड़, छोड़ हमार गोड़, ते भुलक्कड़ है, ते भूखई है, तेरे पेटे पेट तोहरे बाय, पेटे के नाते तू पूजा भुलाई गयू, आज तोहार बेटवा तुसे लापता होइ गया और तू पेट लेके बैठी बाटू, तोहरे इतनी भूख लागत है कि तू भूखे के नाते तू पूजा नहीं किहू, छोड़ा हमार गोड़।" तो पतोहियो कह रहे कि चाहे कितनो कहिए अम्मा, तो गोड़ छोड़ियो ना, दुनो जनी के गोड़ पकड़ लिहू। अवसान माता के भाई उनहु भक्त रही पतोहियो। तो अवसान माता कहीं कि यही शर्त पे तुका बेटवा मिले कि तू यही लागे जाए के और सुहागिन न्यूत के जो दुरदुरिया करबू, पूजा हमार करबू, हमका खुशी करबू, धूप दीप जलौबू, भोग लगौबू हमार, तबे इनका हम छोड़ब, तबे हम देबे। कहीं हाँ माता जी, हम करब। कहीं तू तो भूखा ही बाटू, तोरे पेटे पेट बाय, तू पूजा का करबू? एक नाते तोहार बेटवा लापता होइ गया। कहीं नाही माता जी, हमसे गलती होइ गई, अब हम जात ही, हम पूजा करब, हमरे बेटवा का हमका दिया। हम बहुत मान मानता मानिन तो हम बेटवा पाइन है माता जी, हमका हमार बेटवा वापस कइ दिया। कहीं वापस तबे मिले जब तू पूजा करबू, विधि विधान से जो पूजा करबू तबे तोहार बेटवा मिले। कहीं नाही माता जी, हमसे गलती होइ गई, जात ही हम अब सुहागिन नेउत के तोहार पूजा करब। गई दौड़ी दौड़ी पूरे गाँव में नेउता दे आई, नेउता दई के कहीं सब जनी भाई सबेरे आयु, हमरे घरे दुरदुरिया के नेउता है। तो सब मेहरारू कहे लागे, कहीं देखा अब आई अपने रास्ता पे ना, इतना दिन होइ गया, 16 साल के लड़िका होइ गया, ये दुरदुरिया के पूजा नाही किही, अवसान माता के पूजा नाही किही, मानता मान लिही। तो भाई सब सुहागिन के नेउता दे के आए, सब सुहागिन कहीं कि अब कैसे भूखा तोरे बर्दाश्त होए, बतावा? कहीं नाही, अब हम खाबे न करब, अब हम जौन बा अवसान माता हमार बेटवा वापस कई देइहें, हम आज पूजा करब, हमका बेटवा हमार मिल जाए। वही लागे नेउता दे के आई, सबेरे फिर विधि विधान से सब पूजा किही, सब सुहागिन आई, सोहागिन आई भाई, अब पतोहियो का बैठाई अपने, पतोहियो का बैठाई। तो अवसान माता कहीं, जैसे तू भूली रहू, वैसे तू हमार फिर से हमका बोलावा कि हे अवसान माता, तोहार हम पूजा करते, हमरे पूजा में आवा और हमार बेटवा लइके आवा। हमार बेटवा हमका दिया, हमार पतोह सहित हमार बेटवा हमका दिया। माता रानी, हमसे गलती होइ गए। अवसान माता भाई आई, अवसान माता आई, ऐसे ऐसे उनसे मनाई, मांगी कि हे अवसान माता, हमार बेटवा दिया, हमार पतोह दिया, और हमसे गलती होइ गए, हम बहुत भूख बर्दाश्त नहीं कर पावत रहिन। माता जी, हमरे भूखी में कुछ करा, हमार एका क्षमा करा हमरे गलती के, हमका आशीर्वाद दिया कि हमरे भूख न लागे, अब तोहार पूजा हम हर बिफे, हर बिफे के करब। अवसान माता भाई प्रसन्न भई। अवसान माता के भाई के का छिपा है? अवसान माता प्रसन्न भई, बेटवा लइके आए के खड़ी भई, बेटवा पतवा दुनो जने जोड़ा से अवसान माता के पूजा केहेन। अवसान माता प्रसन्न भई, अवसान माता आशीर्वाद दिही उनके महतारी का, उनके दुनो जने के बेटवा पतोहू का आशीर्वाद दिही। अवसान माता कहीं, तोहरे गलती से इतना दिन तोहार बेटवा लापता रहा, तोहार पतवा अपने जिद से, अपने महतारी बाप के जिद से तोहरे हियाँ आई और इतनी भक्ति निहाई, इतना पूजा पाठ करत है, वही के पूजा पाठ से प्रसन्न होइके ई सब हम कीन। अब आज से कबो भी मानता मानू दुरदुरिया के अवसान माता के, कबो कौनो भी देवी देवता के मानता मानू, तो अगर तोहार काम पूरा होइ जाए तो ओका तुरंत कई डारू। कहीं, हाँ माता जी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, माता जी हमरे गलती के क्षमा करा। अवसान माता उनके गलती के क्षमा किही, उनका बेटवा पतवा लौटाई। अब वहीं जौन बा अवसान माता उनका आशीर्वाद दिही, सदा सुहागन का, उनका बेटवा पतोह का आशीर्वाद दइके, और उनका आशीर्वाद दइके कहीं, अब पूजा हमार भुलायु ना, ऐसे पूजा हमेशा करत रहू, मानता मानू तो ओका पूरा करू। कहीं, हाँ माता जी, हमरे गलती के क्षमा करा। अवसान माता के गोड़ धरी, सास पतोह दुनो जनी बेटवा, अवसान माता गोड़ धइ के उनका विदाई करी। अवसान माता प्रसन्न होइके अपने घरे गई। सब सुहागिन कहे लागी, देखा, इतना दिन बाद, देर से भवा लेकिन दुरुस्त भवा, इतना दिन बाद तू गलती के क्षमा मांगी, तोहसे गलती होइ गई, अपन पूरा किहू, पूजा किहू, पाठ किहू, तोहार बेटवा पतवा तोरे आँखी के सामने आइ गए। अब जौन बा अपन आदत सुधार लिहू। कहीं, हाँ बहिनी, अब हम हर बिफे, हर बिफे पूजा करब। तो वह का करें कि हर बिफे के सबका बुध का नेवता दिए, हर बिफे के दुरदुरिया चपवावें। अब भूख पियास के मारे जौन छटपटात रही, पहिले तड़पत रही, उनके सब खतम होइ गए भूख पियास। अब वही पूजा में वह मगन होइ गई, मगन होइ गई। बेटवा पतोह लइके अपन आराम से रहे लागी, पूजा करे लागी हर बिफे, हर बिफे का। अवसान माता की कृपा से उनके घर में धन संपदा सब भर गए, बेटवा पतोह उनका मिल गए। गाँव देश के मनई सब वाह वाह करे लागे कि वाह रे भुखई, वाह रे पगली, अपने भूख का त्याग के वह हर बिफे, हर बिफे का अवसान माता के पूजा करे लागी। हे अवसान माता, जैसे उनके गलती के क्षमा किहू, उनके दिन लौटायु, उनके बेटवा पतोह मिलायु, उनके दिन लौटायु माता रानी, उनके साथे चमत्कार किहू। हे माई, भूला बिसरा जे तोहार देर से सबेर से पूजा करे माता रानी, सबके साथे ऐसे चमत्कार करा माता रानी, ऐसे आशीर्वाद बनाए रहा मैया। तोहरे चमत्कार, तोहरे आशीर्वाद है मैया, भूले बिसरे सबका ऐसे आशीर्वाद दिया माता रानी। जे जे तोहारी कहानी सुने सुनावे, सबके साथे ऐसे चमत्कार करा। बोला अवसान माता की जय। हम भाई बहिनिन से सबसे हमार अनुरोध है, सबसे हमार विनम्र निवेदन है कि कहानी का पूरा सुने। यह चैनल पे बहुत सारी कहानी पड़ी बा और आप सब कहानी पूरी सुने और ऐसे प्यार आशीर्वाद बनाए रहें। बोला अवसान मैया की जय।